चल तई भैया, कहबे। अरे बाटे भैया, कहो। का चाचा, का बात है? मिस्त्री कहत है कि अगर पिछवा जो रूमवा बनवावत ही तोहे बगलिया, हाँ, हाँ। कहत है कि अगर थोड़ के 2 फुट छोड़ देता, सीधा होइ जात रूमवा, बड़ा तिरछा होइ जात बा। ई तो ना होइ पाई, का जान ला। दुनिया भर के बवाल हमरे ऊपर मुकदमा करे आत, एफआईआर करे, ओकर झेलत हम ही, और हमसे जमीन मांगत आ तू आई के, केस मनई है राजू तू? ई तो बात सही है, मुकदमा चलत बा, हमार तो जौन झगड़ा भय रही 10 साल से बोल चाल ना है ना, हाँ। वो सब बात ठीक है, लेकिन हम कहत रहे अगर ठीक समझा तो सीधा होइ दे भाई। अब का कही, मिस्त्री बहुत रिक्वेस्ट करता, कहता आप बुक कहीं देख लिया, शायद मान जाए। अरे ओकरे मिस्त्रियो कहे हम दे देबे राजू। अच्छा भैया। बाहरो बैठा। का हो, का बात या, हियाँ आवा। आज फंसा है तो आया है। कुछ भैया नमस्ते। नमस्ते। अरे हम कहें कि मिस्त्री कहत रहे कि पिछवा थोड़ा तिरछा होता है हमार रूमवा जो बनत बा, कहत रहे अगर 1 फुट छोड़ दे, 1.5 फुट, तो रूमवा सीधा हो जात ना, कोनिया बन जात बा। तो वह हम कहें अगर आप सब मानते हैं तो भाई कइ ली, इतना तो जस कहाँ कोनो। नहीं बाबू, इनके बात चाचा को माने ने का जान लिया, यहाँ फंसा है तो आया है, ना देखत रहा, मुकदमा करे आए हुआ, के जात है ओका, हम तो जाई झेले, अबे तो साले। झेलता है। भैया देखा, गलती तो हमसे भइन बा और हमरे फैमिली भय बा, जौन भाव है, ठीक है, अगर आपन समझा तो दे दिया, ना तो कोनो बात ना है ना। बाकी रही मर मुकदमा की बात तो कहबे तो सुलह कइ लीन जाए भाई। आज ये फंसा है जानता है, तब आए हैं कहता है मुकदमा सुलह कइला, इससे पहले का करें फिर मुकदमा करे हैं। भैया साहब, हम तो एगो आपन समझ के आए हैं, अगर ठीक समझो तो करा भाई, ना का करी, गलती से हमसे हो चुकी है अब तक। 1 मिनट, दोनों जने रुका। अच्छा। ई लड़ाई झगड़ा बवाल बहुत है। अब एका हम जिंदगी में न चले दे। अच्छा बाबू। चलो। बाबू, आखिरकार यहाँ का आवा तू राजू? बस अब चुप रहा मालिक, भाई हम यही घरे के। ये सग भाई है, बहुत है। जा तू बनाई ले, जौन 2-3 फुट लागे, ले ले, बनाई ले। भैया हम कहना चल देख लेते हैं तो ठीक रहा। अब तू जा बनवा, मार जमीन गांजी बा, 2-3 फुट हम देखे न जाब, जा बनावा। अच्छा भैया। जय राम भैया। जय राम, जय राम। आओ बेटा। ठीक है। कुछ ना भैया, कोनो आग लाग जात का जिंदगी में लाग रही चाहिए। नहीं, ये तो बात सही कहा था आप। अच्छा भैया, जात ही फिर हम। बाबू, तू कौनो बात समझता ना है, हम जात ही, जा, जौन मन कहे करा। अबे साले। बेटौना तार बहुत गुस्सा के चला गया हो, का बात है? 2-3 फीट ताम भाई को वापस जाए दी। भैया, जिंदगी में बहुत पैसा कमाने, बहुत फूके। भैया, भाई और परिवार के आगे कुछ है ना दुनिया में। हम तोका इतना ना जानते हैं, अंदर से बहुत अच्छा आदमी है। भैया, आए हाँ, चाय वाय बनवा।